अरे चल दीन गंगा नहाए प्रयागराज, चल दीन गंगा नहाए प्रयागराज। लाई गठियाई लीना और चाना भुंजाई लीना, लाई गठियाई लीना, चाना भुंजाई लीना, साथ लियाए चार लौंडा प्रयागराज, साथ लियाए चार लौंडा प्रयागराज। चली देखी, हमका तो सबेरे सबेरे तैयार कराई देहे हैं। चली देखी, खाली भा है कि अबे मेहरारू के लगे सोवता हैं। चली देखी तब, चली देखी तैयार भवा कि नाही भवा। कस बे कुंभी ललवा, तैयार भए कि नाही? अबे मेहरारू के अचरा में सोवता हस बे। का यहाँ चिल्लाता है मुन्नी दादा? हमार नाम मुन्नू लाल है तो कहत हम मुन्नी दादा। कहे रहा कुंभ चले के, चलबे ना का? अरे यार, मुन्नू हो चाहे मुन्नी हो, उ बात ठीक है, लेकिन घरम का करे झांकता? कुंभ नाहीं चले का तो आवा देमू, चला बताई, चला। चला, आवा। चला, हियाँ आवत बताई। चला। अब रुका, एड़ी बताई। हाँ, बतावा। अरे यार दादा, चिल्लात है ऐसे, हम तो तैयार होइके बैठा है सुबेरन से। पहिले ई बतावा कि तू जौन है, यही तरह पुरान पुरान कपड़ा पहिन के चलबे, फटीचर फटीचर बन के? तई मॉडल जमाना कपड़ा पहिना, मस्त एकदम। सरऊ हम पुरान हमका बतावत है, ये हमार सबके पहिले के पहिनाव ही, ऐसे बड़ा अच्छा पहिनाव कुछ हइये ही न बाटे। जानता है, एका सबका पहिरे रहा तो टीटी सीटी सारेन पूछबे न करिहैं हमका। आ तू जमाए के जाबे तोहका पहिले पकड़िहैं, समझे कि नाही? ले ठीक है, जैसे तोहार मन हो वैसे चला, लेकिन हम ये सोच रहे यार, हुआँ रसियन उसियन आए होइहैं मेला में, एक से एक मस्त मस्त माल। रसियो आए हैं का मेलवा में? आओ। सही? आओ। अरे यार, तब तो फिर हम यहाँ जात ही नवा नवा पहिर के आवे। देख तोहार भला भाई, पहिरे नहीं। No, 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 no. अरे यार, ई बुढ़वा यार, ससुर कहा है 2 मिनट में आवत ही, आई 2 मिनट में का आई पाई, कब तक हम यहाँ खड़ा रहबे? चला, ऐसे बनी चली घरे में, जो आवे खोई तो आई, घोराई खुदे ससुर। हम तो तैयार होई के फिट होई गया ही एकदम, चली देखी तब। तो यार, यही जगह हवा तैयार, ओका हम कहे रहे कि तैयार होई के आवा, मिली, लागत है अबे तैयारे नहीं भवा। अरे कुंभी लाल, कहाँ गया हो? अरे यार, लागत है मेहर गुलम्मा यहाँ तू फिर मेहरारू के ओथा में चला गया। हमार जीव आंत लेहे यहाँ तू तो यार। अरे कुंभी लाल, अहा हो, हम तैयार कराए के हमका यार तू कह दी है, अब तू तैयार नहीं हो पाए, लागत है फिर मेहरारू के ओथा में चला गया। निनार मेहर गुलम्मा यहाँ तू यार, तोहार हम जीव भी आए गया तो से हमार। कदम। Oh no! कस दादा, तू तो पूरा पेशाब ही बदल दिया यार। पेशाब कहाँ है यार, तू तो पेशाब कहा था, कसम तू कहा था। पेशाब की पोशाक में अंग्रेज के जमाने की पोशाक है, तोके कुछ पता है नवा नवा लौंडी का? अंग्रेज के जमाना वाला पोशाक है। अरे यार, वो सब तो ठीक है, आधी दाढ़ी बनाए है, आधी दाढ़ी छोड़े है। ए, अंग्रेज के जमाने वाला आता है, अंग्रेज के जमाने के जेलर जैसे बनत रहन, उ वाली दाढ़ी आई। तोका कुछ नहीं आवत, काल के लौंडा लपाड़ी, तोका का पता ई सब। अच्छा। अप टू डेट ही बे, अप टू डेट। अच्छा, चला जाओ ना, ऐसे चक्कर का ये गिर जावे, चले नहीं पावत है। बहुत ज्यादा ना उ करा करा, एक्शन मारा करा, समझे? चला, अच्छा, समय ना लगावा, हाँ, चला, चला। चला। चला, जल्दी तैयार होइके आई गए। हे, अब चली सब केहू कुंभ नहाई, मेला लगल बा प्रयाग में। अब चली सब केहू कुंभ नहाई, मेला लगल बा प्रयाग में। गोर गोर रसियन कई भीड़े लगल बा, गोर गोर रसियन कई भीड़े लगल बा। अब चली सब केहू प्रयाग में, गोर गोर रसियन कई भीड़े लगल बा। क्या देखा, भाराए करे ना। अरे यार। कहत रहे लाठी लाई ला, लौंडी बनत है। बुढ़ापा मनई यार, नहीं संभर पाए, शरीर गिर गए। अब हफा जी, तोहरो कभो समय आई, गिरबे आई से चेचा बाई के। तो अच्छा, चला, बतावा करा, जहाँ ना पकड़ पावा करा, हम पकड़े रहब यार, तो चला। मार चोटाई गए बचई यार, हमरे लाग लागत है यही दिहित कुलोवा पे, बहुत जोर पिरात है। चला, मजे मजे चला, बुढ़ापा मनई है, हमका धकियावा मुकियावा ना, नहीं एकार कनपटा मार दिए फिर तोहरे। अच्छा, चला, हम तोका छू पेन करत हाँ, आराम से चला। हाँ, चला। हाँ, चला, ऐसे मजे मजे आवा, चली जाए। और का कहत ही, धीरे धीरे जाना, ऐसे मनोरंजन लेत पहुँच चला जाए सब केहू। समझत है बचई? चला ठीक है। हाँ, ठीक है बच्चा, ऐसे आवा, आवा जल्दी जल्दी तनी चला। का यार कुंभी लाल बच्चा, यार हुआँ सही सही रसिया आए हैं कि हमका तो पहिराए देहे यहाँ जूता मोजा। का यार कुंभी लाल? हाँ। ये मुन्नी लाल दादा हिन का? मुन्नी लाल कि मुन्नू लाल यार, जइ जने यहाँ हमार नाव बिगाड़े पे लाग है, मुन्नू लाल हमार नाव है यार बच्चा। अरे यार दादा, वही मुन्नी लाल, मुन्नू लाल, चला मुन्नू लाल है, ठीक है। तू तो यार, तू एकदम वेल अप टू डेट, कहाँ जमाया जाता है एकदम। अरे चलत ही कुंभ नहाए, कुंभ लगी है, आवा चली सब जने कुंभ नहाए आई, तुहू चला पुण्य का आवा, जितना पाप करे होबे सब धोए उठी वही में। आवा चली सब जने कुंभ नहाए, हुई चलत ही सब जने। अरे यार मुन्नू लाल दादा, हमका ई बतावा। हाँ बच्चा। ई कौन डिजाइन दाढ़ी कटाए है यार? अरे ये अंग्रेज के जमाने वाली दाढ़ी है। तोहका सबका अबे काल कलम कुछ पता है तोहका सबका? देखत है जौन दाढ़ी है, एक कहीं पे छोलाई दी ना, एक कहीं कैसे देखत है रखाए है राजा, हीरो की नहीं अप टू डेट बना है। वाह क्या बात है, वाह। कुंभ में रसिया वसिया आए हैं, वही चलत ही चला तू ही। हमार डांस वांस देखे के मिली, खूब खूब बढ़िया बढ़िया डांस है। लौंडा बना जाता, ऐसे ऐसे ना करावे, एक दिन ओलरी पड़ा रहन, कहे लाठी लेके ना जाब हम। अरे यार, अब ताकत आई के है रसिया सुन के। एकदम जवान हो गया है। यार दादा। कहाँ बिना खोदा इनारा हम डाक जाई, ये समय इतनी ताकत हमरे हो गया है रसिया के सुन के। आवा चली सब जने। हाँ यार दादा, हम भी आए, चला फिर, हम चली। चला, चला। हम हो आई। हाँ, चला, इस समय हम एकदम जवान रहत है, सीना उना चौड़ा हो गया है। वही कहे मुन्नी लाल दादा एकदम। कहाँ इसे बहाई दिए उठाई के हम। अरे आराम से चला, आराम से चला। आवा जल्दी जल्दी चली। हाँ, आराम से, आराम से। हाँ, चला। चला भाई जल्दी। चलो। चलत ही आज कुंभ में रसियन के देखे में खूब मजा आई। अरे बाप रे लात। अरे यार बच्चा। अरे कहे लाठी ले ला जाऊँ ना भारा है पड़ता है, लेकिन रसियन के नाम सुन के तू एकदम जवान बन गया। तोका का बताई बुढ़ाई गाँव जाऊँ ना तो यार दिमाग खराब हो गया। बच्चा कोनो साधन नहीं है, चली तो यार साधन से जल्दी पहुँच चली जात यार। साधन तो यार हमरे पास नहीं है, का तोहरे पास है बच्चा कोनो साधन? हमरे पास तो साधन है, हमार टू व्हीलरिया है। अच्छा, तो जा वही के लेके आवा, वही से चला जाए सब जने। पैदल चल रहे, तो 15 दिन तोहका पहुँचे में लागत, 15 दिन और पूरा महीना खा लिया। पहले बताओ तो ले ले गड़िया लपक के। तो जा लेत आवा भाई, का बिगड़िया है, जा लेत आवा गड़िया, वही से सब जने चला जाए, जा। ठीक है, एक राम लेके अपन गाड़ी आवत है। जल्दी आवा। लेकिन सुना हो दादा, हाँ। तेल तुहिन के डलावे के पड़ी। अरे हमरे पास मिट्टी के तेल ढेर धरा है। अरे यार मिट्टी के तेल से गाड़ी चल, मिट्टी के तेल डलावे जाता हमारे का तू बन जा। हम ना लागे अपन गाड़ी, नाश करा तो केथा से चल था? अरे यार, तू जा लावा, हम डलवाई दे तेलवा नहीं, नाश करिए, गिरबो पड़बो, हाथों जा बच्चा, जल्दी नहीं आ। लागे इनके बेटवा पतोह हमका कहीं कि लइ गया, जौन गिरा दिया, मार जा, जल्दी लेके आओ ना। जा, हम डलवाओ। पेट्रोल लागा था। अरे, हम डलवाओ, दोनों जन मिलके 500 पेट्रोल डलाए भा, नहीं घर में लात खाबे, हम गाड़ी में लाऊंगा। ठीक है, ठीक है, लेके आवा, हम आगे चलते हैं, हम डलवाओ। जल्दी लेके आवा, यहाँ देखा हमरे कट कुट गया है। चला। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे यार, तेल तो गाड़ी में फुल बाटे, लेकिन यहाँ के 100 रुपया के पेट्रोल लागी प्रयाग तक भरे में। आ कुंभी लाल, मुन्नी लाल दोनों जैसे चलत ही 500 पेट्रोल डलाओ, आ ओकरे बाद जौन बचल रही आराम से हम टहरबे। और 400 पेट्रोल में तो हम खूब जाए जहाँ घूमे। यार बच्चा कुंभी लाल यार, अब इतनी देर होइ गया भाई, वो आई ना यार, जाते देखता यार, वो का करे लाग यार। क्या आई गया? आई तो गए ना यार बच्चा, बहुत बढ़िया बच्चा। आवा बैठा। हाँ, चला आवा। चला, चला दे। तू बीचे में बैठा नहीं, भरा है पर मैं कहूँ बैठो। यार बच्चा यार, कैसे यार हम टंगिया उठाई यार, हमसे बैठ नहीं जात है। अरे बैठा यार। अरे, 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 भाई, कहूँ अरे, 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 जा, जा, जा। का यार, मारा तो कैसे बैठा है? कुंभ पहुँचे न पाऊ लागत है, ई ठाई हम अरे बैठा निकम पे, हम तो पकड़े ही जा। भुआ हो जात है यार। हाँ, पकड़े ही जा। हमार सारी गत रसिया के चक्कर में हो जात है। हाँ, वही कर दो, हम जाब जरूर, चाहे जौन हो जाए, जाब जरूर हम। यह दादा के बैठे लागत है, गाड़ियों नहीं स्टार्ट होई। रुका तो, हो तो गए हो। चला बच्चे तू, चाहे जौन हो जाए, कुंभ तो देखबै कर। बोला, बोला, कुंभ प्रयागराज की जय। अब बच्चा, तई रुका, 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 बहुत जोर पेशाब लाग गया है यार। अरे रोका, रोका, गाड़ी रोका, रोका। का यार दादा, जब से चला रास्ता भर हगासा मुतासा, तोहरे पेशाबे लाग है कि तो हगास लाग है, जा जल्दी होइके आवा। यार बच्चा, बहुत जोर लाग गया है यार। अरे हेमू जा, होमू कहाँ जाता? थमत नहीं ना। पहले से अशुद्ध कइ देत हमार, तो सब कुछ भरभंड कइ देत। अरे कर यार दादा, ये हुआँ कहाँ जाता है यार, ये करते नहीं। अरे। थमत नहीं है बच्चा यार, का बताई यार। No, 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 no. कस यार भैया कुंभी लाल, ई मुन्नी लाल दादा यार कब से घुसे न अबे आए नहीं। अरे यार, ई सरसोईवा कैसे हालत में बहुत तेज, अरे जैसे चल, चल, देखी तो, देखी तो। जैसे वो बवंडर आइ गा है तूफान यार। अरे यार, एका तुहू बुढ़वा के लियाए के आए है, कुछ अंडे बंड करत बाटे, ई ससुर पर कुंभ पहुँचे तुहे प्रयाग, आयन के बैर तुहू एका लियाए के चल दिहा बुढ़वा की। पक्का एकदम रसियन बाई, पक्का समझा कुकर्मी अरे यार, हमका लागत रसियन के नाम एके सुन सुन के, एके मन में लड्डू फूट होई। हमका लागत रसियन के नाम है तो खाली ससुर बुढ़वे तो अब कुछ कही तो पाई ना, लेकिन अब रसियन के नाम है हमका लागत कुछ कुकर्म करत है यार, ये सरसोई में। हाँ यार। अब एका घोड़ा ही तो बताई। कर रे दादा। ए मुन्नी लाल दादा, कितनी देर हगत मूतत हा भाई, निकरा जल्दी भाई दादा। अबे यार। का कहे बच्चा? हिया आवा, का करत हवा, हिया आवा, पूरी सरसों। अरे यार बच्चा, कबई से हमरे पेशाब लाग रही, अब उतरती नहीं इतना, अब का बताई? अरे सरसोइया कैसे हिला रही नीचे तेज? अरे तो वैसे इतना जोर हम पेशाब हमरे लग गए रही कि वही के धार से हिलत रही सरसों। चला अच्छा, आधा आधा घंटा पेशाब ही करता है। रवणवो को फेल कइ दिहा कि बगली से नाला बही के ससुर कवा। ये बच्चा यार, कबई से पेशाब हमरे लाग गई रही, वही धार से हालत रही सरसों। अच्छा, चला। हाँ, हाँ, चार छह दमकल भर ले रहा तू। हाँ बच्चा, चला चला। जल्दी, अच्छा। हाँ, चला, चला। Oh no! ए दादा, ए। हाँ बच्चा। तू यहीं रुका, तहीं से हम आवत ही, पवन तहीं हियाँ आओ, काम है यार। रुका होई। सुना हो भैया, ऐसा है ना यार, ई बुढ़वा के देखे सार बुढ़ाई दाँव, कुकर्म करत रहन, सरसोई में जाए, का जनी का करत रहन। यार भैया, हमार एक कहा माना। बतावा। अब दोनों जने का मिल के कुछ ऐसे प्लान बनावा कि ये गंगा उंगा ना नहुआवा, और नहीं गंगा उंगा भाई नहुआवा, सारा पाप बहिन लोग का लागी, जौन गंधैला बुढ़वा है, एक ही नारा खोरम कहूँ लहुआ के लौटा ले चला। बात तो तू सही कहत हा कुंभी लाल, एकदम तू फते के बात करया। हाँ। एका चली जाए ही शारदा सहाय के जौन जल शाखा पर नहरिया आई बा। हाँ यार, हाँ। इलाहाबाद जल शाखा होइ गया है, का कहा जी, हरिद्वार शाखा से इलाहाबाद जल शाखा बन गया है। हाँ, हाँ। तो वही में इनका चूतिया बनाए चला नहुआए दिन जाए छोटी गंगा कह के, हाँ। और अपने ऊपर पार, बाद इनका छोड़ दिन जाए, ओके बाद हम तो एक दिन चले हो प्रयाग कुंभ नहाए। हाँ यार, एक साले बुढ़वा का और चला बताई कौनो बात है। ए गोरी गोरी गोरिया बाली बा उमरिया, अरे चलल कमरिया हिला के, जान मारे रसियन बोला के, जान मारे रसियन बोला के। अरे यार, ई बुढ़वा सार पगलाइ गा है यार। हाँ यार, एका बुढ़वा तू लिया के चला आई हो, देखा था कौन कौन हरकत करता है। का यार बच्चा, कब से लखा लखत हम बोर होइ गए, कहाँ चला गए रहा? चला जल्दी यार। अरे यार, चला तो ठीक है, का यार, जान मारे रसिया हिला के करता अरे, इतना हम आज खुशी होइ गया ही, इतना गदगद होइ गया है कि हमका कुछ सुझाता ही नहीं। चला यार, चला, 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 बताइए बुढ़वा, चला, चला, बैठा, जल्दी, हम सोचते ही कितना जल्दी पहुँची। चला, अच्छा। प्रयागराज कुंभ। हाँ, हाँ, चला, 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 हाँ। तोरे रसियन देखे के सनक चढ़ा दिया, हमका मालूम है। एकदम हम जान लिया कि जीव जामा से एकदम हमार उ होइ गया है। चला, ठीक है। हाँ, चला जल्दी। आराम से बैठा। हाँ, आराम से बैठा ही बच्चा। यह देखा, प्रयागराज के बांध आइ गया। ए, कुंभ प्रयाग की जय। यह देखा, इलाहाबाद जल शाखा देखा लिखा है दादा। चला उतरा, आवा। उतरा। अरे जल्दी। यार, आइ गए का हो बच्चा? आओ। अरे यार, आइ तो गए यार, लेकिन ये गंगा जी बहुत छोट के यहाँ यार, इन तो। अरे यार दादा, तोका गंगा जी छोट देखात, यहाँ देखत नहीं ना, तट लगा है नहाए का, देखा इलाहाबाद जल शाखा। हाँ यार, बच्चा लिखा तो बा इलाहाबाद जल शाखा, लेकिन हम पहिले आए रहे तो खूब बड़ी के रहिन गंगा जी यार, ये तो बड़ी नान के होइ गई कैसे यार? अरे तो कुंभ का मेला चलता है, भारी भीड़ चलती है, कई शाखा बांट देहे कि भीड़ न हो। अच्छा। हाँ, जनता आराम से स्नान कर ले, यही से कई धारा बांट देहे हैं, डैम लगाए लगाए। हाँ यार बच्चा, उसे पानी तो देखत ही बड़ा बढ़िया पानी, हरियर हरियर देखत है बहत है। चला यार, नहीं नहावा जाए। का यार, आज तो गाही कौन गंगा ही न यार, बहुत छोट के गंगा है यार। अरे तू अबे और बुढ़ाबे तो का और छोट के गंगा देखइए, बतावत है, इतनी बड़ी गंगा नहीं है, साफ सुथरा पानी जग नहाए बताई। अरे हियाँ हगा मूते में लिया आया है, कहा था बहुत, ऊ है तो का है, तोका देखात नहीं, हमका तब देखा था, समझा कि नहीं? अरे यार, तू बुढ़ाई जाऊंगा, सत्या, तोका रोहे रसियन के नशा लाग गया, चल नहार बताई तो तोका रसियन दिखाऊ, चला। चला, हमका पहले नहुआवा सारा। आओ, इनका लई चला। चला। आराम से चला बच्चा, बहुत जोर। अरे वाह, के घुरावत है हो? अरे यार, के हा हो? की या घुरावत है यार बच्चा, चला देखी तो, देखी तो की या हो, की या हो? अरे ओ मामा रुका, कहाँ जाता हो? हम ही बुलावत है हो। मामा यार बच्चा, हम तोहका चीन्हे नहीं यार, की है तू यार? अरे मामा, हम तोरे बेटवा के, तोरे बहिनी के बेटवा के बिटिया के बेटवा ही। हिन हमार ड्यूटी लगी है, ना ओई चलाई थी, आओ चली तोका नहुआई। तीर उर सब पता है आवा। कब कुंभी ललवा ते हमका घरे से लियाए आए, कहे चला गंगा नहाए, हुआँ रसिया वसिया के नाच होत है, सब देखाउब। कहाँ गए रसिया पसिया सब? अरे यार, इनका बतावा यार। अरे यार दादा, पहले नहाए वाले फ्रेश होइला, तो हुआँ मेलवा में रसियन यहाँ कि हियाँ पहले हियाँ भीड़ नहीं होत थे, घाट पे पुलिस वाले मार मार बहियावत रहा थी। और केहू बूड़ उड़ जाए तो हियाँ नहाए ला, फिर चला खूब मेला में देखा। चला ठीक है, कहा तहा नहाए तो लेत ही, लेकिन यार हमका दाल में कुछ काला है, हमरे समझ में नहीं आवत। सुना पहले, सुना, दाल में काला नहीं ना, ऐसा है, हुआँ इतना ज्यादा भीड़ ही है और हुआँ गंधप्पन नहीं करे देते। अब ये नहाए ला अपन जिंदगी भर के जोन कुकर्म है, माई लोग सब छोड़ाए ला हियाँ, तब हुआँ गंगा जी में साफ सुथरा हो चले नहाया, नहीं पुलिस जौन जौन लाठी चापत किया है हुआँ, तोहरे चश्मा नहीं का। भैया नहाए ले, तुम चले नहाबो करे गंगा जी में, रसे नहीं देखा। चला आवा है, तोहार बहिनो मिल गया है, अब ये जौन है नहुआवा। चला, तोहार बात सगल मानत आए है, बहिनो मानब हम। चला ठीक है, उतारा है कपड़ा उपड़ा। चला हम कपड़ा उपड़ा सब उतारे। हाँ, उतारा। ठीक है। कहो भाई ने, हाँ, ई भाई सब कपड़ा उपड़ा उतार दे। अरे हीन उतार के रखा, हम बैठा है, तू सबने जाए नहा के आवा, फिर हम नहाबे। मुँह हमू के करा तो उतारी पूरा कपड़ा। ठीक है, मैं हमू कह लेते हैं, तू उतारा। हाँ, ठीक है। हाँ। यार, बहुत कसा कसा कपड़ा पहिर ले है, यही उतरता ही नहीं न ससुरी। लागत है का जने के बोलावे के परी खिंचवाई का यार, उतरता ही नहीं ना, बहुत कसा है यार। अरे यार। का भा यार दादा तू? यार पकड़ा तो हम कपड़ा उतारी, बहुत कसा कसा नए जमाना वाला सारे जींस चल गया है, उतरत नहीं है यार। हमका लागत है अंग्रेज के जमाना में यही तरह बैठ के उतारत रहन का? हाँ यार बच्चा, वह कपड़ा यार मिल गया है हमका। कस यार, अबे उतारी नहीं पाएन। यार उतारत तो वही का करी यार, खींचत तो वही जोर लगा और के। पहले लौंडा वाला कपड़ा। अब का बताई मरे के जोगे आया है, लेकिन पहिनबे लौंडा वाला कपड़ा रसियन के चक्कर। चुप रहा बस, जीव ना हमार जा रहा लिया यार, यहाँ रसिया दिखावे, हियाँ नहुआवे चलता है गंगा। वैसे अब चलत ही नहाए, तोहार हर जगह बात माने हैं। ए भैया, इनका तई देखे नहुआवा, इनका हम तई से आवत ही जौन है तो नहाई थी हमार। ठीक। देखे। ठीक है। तई ध्यान दिए रहे। तई हमार घड़िया उतार द्या बच्चा। बुढ़ापा मनई यार। इतना पोशाक लाद ले जमाए। अरे तो हम कहे हुआ रसियन यहाँ बढ़िया जमाए के चली। तो नहाए वहाए ले फिर चला रसियन खूब देखन जमाए के। अरे हाँ। मामा का भवा नहीं उतरत है का? अरे यार खींच खाच के कौनो अरे हम खींचत है। खींचा जोर से, लगावा ताकत। अरे आराम से गिरत काहे यहाँ? कौन खिंचाई खींचत है, हम सही चला जात ही अगवा यार। पुरनिया मनई होई के नया कपड़ा पहिने यहाँ तो का हाल होई? चश्मा उश्मा देखत है, अरे जा, चश्मा उश्मा हम रखे है, जा। सब रखा? हाँ, जा। अब हम खूब जा, टोपिया उपिया उतार हाँ, जा। सब उतारा हमार। हाँ। ले घड़ियो पकड़ा। घड़ी वड़ी सब हमार रखे रहा। देखा पेला ना घड़ी ओड़ी तू भैने लागा। कौनो ना पेलिया है, महिमा में बैठे। हाँ, नहीं भैने है हमार घड़ी ओड़ी पेल दिया तो हम लगता ही रह जाई। अब चली नहाए वहाए लेई, ओकरे बाद कहत तोहई रसियन के देखावा, जा। देखा, ओकरे बाद फिर देखा जाए। अरे नहाए वहाए, बढ़िया। जमाए वमाए ले, जवन थोड़ा मुँह से एकदम चिकनाए ले, फिर चला देखा, तो तू भी और हीरो लागे, अबे तो आधा हीरो लागत है, फिर पूरा हीरो लागे लगे। हाँ, चलत ही नहाए। चला अम्मा। चला तू नहाए ले, तो फिर ओकरे बाद हम नहाई, पहले तोका नहाई देता। हाँ बच्चा, हम नहाए ले, बुढ़ापा आराम से जाए, ऐसे कि जानता है कि भाई, ठीक है, छोड़ दे, अब छोड़ दे। खत्म। बाय बाय, टाटा। अरे यार दादा, कपड़वा बा तोहार भैनवा लइके भाग ग का यार, देखाते नहीं न कपड़वा। अरे आवा जल्दी चला। अरे यार, कपड़वा हमार लइके भाग गवा लागत है यार, कहाँ गवा यार? गुड बाय, गया। ए, का भा, का भा, काहे चिल्लाहट मची है? अरे यार, उहे भैनवा यार, का कहत ही, हम गए नहाए, हमू चला गए यार, हमार पूरा कपड़वा लइके भाग गए यार। अरे यार, हमका उ पक्का चोर लग रहा, दौड़ा ओका खदेरा, देखा कहाँ बैठ गई, आवा। चला आवा, देखी तो। अरे मिल यार, जाए कहे तो हमार भैने है, भैने सीधा तो है। आज मिल जाए तो उनके हम बताई थोड़ा उनके। अरे यार, चला तो गवा यार, का बताई हम यार, तोहरे सबके चक्कर में यार। अच्छा, ई बतावा हो कुंभी लाल भैया। हाँ। ई कौने नियत से आए रहे तू हियाँ, का दर्शन करे आए, का करे आए रहे? अरे यार, हम कहे चली गंगा में गंगा नहाए आई, और तनी पाप ओप कट जाई हमार जौन है, लौंडिया ही जौन करे ही, और काहे बरे आए रहे यार? अच्छा, अच्छा। और तू काहे बरे आए, पहले तू बतावा। हम तो बताई साफ साफ भैया हो, कबई से कहत रहन कि 1.5 करोड़ जनता रोज स्नान करती है। हाँ। आ चलत ही 1-1 रुपया अगर एक एक जने से मांगब तो भैया हो 1.5 करोड़ एक दिन में कमावे भाई, अच्छी धारा से हो जाएगी, आज कोनो बिजनेस उजनेस खोल देब, पैसा वाला हो जाए भाई, हम यहीं से आए रहे हैं। हाँ यार, सही कहा था। और ए दादा का करे आए रहे ने? हाँ, नहीं तो पूछा। कहो दादा। हाँ बच्चा। का करे तू आ रहा है? अरे यार बच्चा, हमसे आए कहेन कि चला तोहका कुंभ नहवाई आई, हुआँ रसिया के नाच होत है, खूब बढ़िया बढ़िया रसिया आवत ही, और नहाबो करे, और खूब नाचो वो देखे, यही वजह से हम का कहत ही, इनके कहे में हम चला आए, और तुहूँ का कह दिन तुहूँ चला। अरे यार, तो जैसे नियत वैसे वो, जब नियत तो पहले से तोहरे खोट रहा, तो पेल तो देहन तोहार कपड़ा उपड़ा सब। तोहरा कपड़ा आया है, यह का अरे जने के, अरे, यह अरे यार, अरे भागा यार, इनका छोड़ा। उल्लू बनावे। क्यों रे?